का रे सुखवा, यतना खोजाइब मोटकी मिली नाई, कहाँ रहि गई, नाई आवति बाय दादा। कौनो अइसन बतियो चीत नाई भय रहा, तनिक भर कहा सुनी भय रहा। औ मोटकी कहाँ चली गई? पूरे गाँव हेर डारेन, चौराहा एक्कौ नाई छोड़ेन। तिउराइनो किहाँ गए रहेन, पूछ के आएन, ललका दखिनाहा किहाँ पूछ के तो अइबे करेन है तोरे सामने। औ कलुओ नाई देखात बाय, हम्मे लागत है कलुए के संघरी कहूँ गई ही ऊ। औ कलुआ जो मिल जात ना, तो काम बनि जात, जान लियो। ओका पता है कि वह कहाँ हैं। अरे यार, बहुत दिक्कत होत है सुखे, कुछ जुगाड़ लगाओ। मर्दवा सामी, जब तोहार काम परत है ना, तबे तू सुखे भैया सुखे कहत हो, नाई तो हरदम सुखवा सुखवा हरदम करे रहत हो। अब भौजी चली गई हैं, तब तोहरे पता चलत है। जब कौनो चीज घरे रहत है ना, तब ओकर आदमी कदर नाई करत है। जब दूर होइ जात है ना, तब ओकर कदर वका करत है ऊ। तोहार उहे मेर के हाल बाय। जब भौजी रही, तब भौजी का कुछ समझत नाई रहो तू। तब तो यह छटक के, वह छटक के घूमत रहो। अब आज नाई बाटी, तब तुहें कुल पता चलत बाय। तू मतलब के यार हो खाली। काम परा तो आज सुखे भैया, सुखे भैया करत हो, और नाई तो सुखवा रे, कहाँ गए रहे, कंडा यस मुँह लिए, यह कुल कहा लो तू। अरे यार, नसीहत ना देउ तो हमहू कुल पता बाय। जाने, जुगाड़ लगाओ कहाँ गई और पता लगाओ कहाँ गई मोटकी। देखो भैया, कुल जगही तो हेर खोज गा है और कुल जगही तो मिली नाई। अब यक्के जगही बचा बाय, जौन कि वह के जाने वह हुए, लेकिन वह गए हुअती तो वहां से कुछ खोज खबर आइ गए होत अब तक। कहाँ रे भैया, कहाँ बताओ? हमार दिमकवा काम नाई करत है। मोटकी चली गई ही, घरा एकदम सून सून लागत है, काटे दौरत है। भले चार बात हमें सुनावत रही, लेकिन वो हमें मंजूर रहा। लेकिन वो छोड़ के जात ही ना, अरे तब समझ लियो हमरे छाती पे सांप लोटे लागत है, इहो जान लियो। तब जब यतना तू भौजी के चाहत हो, तब काहे वन्हे हरदम भुकुआए रहत हो? हैं? हम्मे तो लागत है भौजी नैहरे तो नाई जाए के बैठी बाटी। नाही सुखे, नैहरे तो वह नाई जइहैं। काहे से कि नैहरो गए रही, झगड़ा वगैरह कई के आए रही, नैहरे तो नाई गए होइहैं वह, औरो कहूँ गए होइहैं। पता लगाओ भैया। चलो ठीक है, हम पता लगाइत बाटी, पहिले कलुआ के हेरी कहाँ बाय। अब चलबो कि वहीं खड़ा रहबो? हम अकेले हेर हेर कहाँ कहाँ हेरब? तू एक टोला हेरबो, एक कोना तू हेरबो, एक बार हम हेरब, तो जल्दी के जाने मिल जाए। चलो। हाँ, हाँ, चलित है भैया, चलित है। पता नाई भैया कान कहाँ मोटकी चली गए बा हमरे, और कुछ समझ में नाई आवत है। घर दुआर ऐसे परा, मिल जाए तो से माफी उफी मांग लिए भैया, अब झगड़ा लड़ाई नाई करब। रिसिया रिसिया के भाग जात ही, समस्या हम्मे होइ जात है। घर के बर्तन मांजो, चूल्हा चौकी करो, ओकरे बाद में खाना दाना बनाओ, अपने खाओ, और कपड़ा लत्ता अकेले धोओ, कुल बहुत परेशानी होइ जात बा। चौवा चांगर बाटे, छगड़ी दुई तीन ठू हई, उन्हें खियाई पियाई, बड़ी समस्या होइ जात है। और बहुत मोटकी काम करत रही, जब जात ही तबे हमहू के एहसास भय कि हाँ, काम करत रही ऊ। अब वहीं भैया लोग, बाबू लोग से बतुआए नाई भौजी मिल जइहैं। चलो हेर के आओ। हाँ, हाँ, चलो, चलो, चलो। हेलो, हाँ बड़की अम्मा, हम पहुँच गए हैं घरे। अरे तो घरा तो तोर बड़के बप्पा नाई बाटे, नहीं उन्हीं के समनवा बतुआबे तब पोल कुल खुल जाई। नाही बड़की अम्मा, यह नाई बाटे, तुही खेरत बाटे, यार वार हेरत हैं। हाँ, हेर ले, हेर ले, आज वन्हे हम पुलिसो भेजित बाटी, आज वन्हे एहसास होइ जाई, हाँ, कि मेहरारू के मारे गरियाए के काउ नतीजा होत बाय। ते कुल पल पल के रिपोर्ट दिहे, लेकिन बताए कुछ ना कल्लू, कुछ बताए ना बाबू, तोका हम 100 रुपया दियबे, कुछ बताए ना तय। ठीक बा बड़की अम्मा, 100 रुपया हम्मे लेकिन दई दिहो, नाहीं हमरे मोबाइलिया फोन पे कई दियो। कहो भैया बाबू लोग, ई हम दुई रस में बझाए गे बाटी, हम का करी? बड़के बप्पा के दुख दिए खिनाई जात बा, और बड़की अम्मा कही है बताए ना। अब 100 रुपये के चक्कर में बड़के बप्पा हमार परेशान होत हैं। हम का बताई, अब बताई कि ना बताई बड़की अम्मा कहाँ ही कहाँ नाहीं। अब बताओ बड़की अम्मा पुलिसो के लगे पहुँच गई ही। अब पुलिस उलिस आई गए तो बड़के बप्पा के देहिया में हइये का बाय, कहूँ दुई डंडा मारिस तब तो ये फ्लाइट होइ जइहैं, इनके हाथ गोड़ कुल टूट जाई। का करे खे अपने से 100 रुपया मिलत बाय, अब बड़के बप्पा बढ़ाए कुछ दई दीहैं अगर तो बताई देबे भैया। तो भैया एक ठो हमरे यही पे गाना याद आइ गए, कहो तो तोहरे लोग के हम सुनाई देई। अरे केहू देखला हो यार, केहू देखला हो यार, हमरे बलम बउर सबके बलम खाए दूध दही चूड़ा, दूध दही चूड़ा हो, दूध दही चूड़ा। ओ हमरो बलम खाए भांग धतूरा, भांग धतूरा हो, भांग धतूरा। सबके बलम खाए दूध दही चूड़ा, हमरे बलम खाए भांग धतूरा। हो रहे नसवा में चूर, रहे नसवा में चूर, हमरो बलम बउरहवा के। हो केहू देखला हो यार, केहू देखला हो यार, हमरे बलम बउरहवा के। केहू देखला हो यार, केहू देखला हो यार, हमरे बलम बउरहवा के। अरे हमरे बलम बउरहवा के, हमरे बलम बउरहवा के। केहू देखला हो यार, केहू देखला हो यार, हमरे बलम बउरहवा के। कहो दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरे, तुहां भगवती माई लूट के लइके जाए। तू कल्हिये सझवा से गायब बाट्यो, कहाँ रहेव? हाँ, कहाँ रहे ते रे? हाँ, तोका कहाँ कहाँ नाई हम हेर डारेन? हाँ, कहाँ गए रहे ते? कहाँ गए रहे? बताओ, बताओ कहाँ गए रहे? अरे मम्मी, पहिले बरवा छोड़ तब तो बताई। दिमकवा हमार बंद कइ दे, पकड़ के बरवा की इज्जत पिरात बा, छोड़ तो पहिले। दहिजरू पूत मारे हम्मा भूज के बहाइ दिहे हो। हाँ, वहाँ बड़की जिज्जी नाई मिलत बाटी। और सब परेशान बा, बड़े जने कल्हिये से कुछ खाए पिए नाई है, यहर वहर दौड़ दौड़ हेरत बाटे। और तू यहर वहर कान कहाँ, तू ही हेरत है कि मिल जा, के जाने कलुआ जानत हुए। उनके मियाँ बीबी झगड़ा होत तो हम कैसे जानब? हम का जानी कहाँ गई, कहाँ नाई गई, हम तो बताई जाते का कि हम जाइत बाटी हैं, तो बतायो ना। जब देखो तब तुर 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 लड़बे करत हैं दोनों जने, हम का करी तब में हम लड़ाई बाटी का? उनके लोग के, उनके लोग के मैटर, उनके लोग समझे आपन, हम का जानी। हाँ, उनके लोग के मैटर हो तो समझिए दहिजरू पूत, लेकिन तू कहाँ रहे हो? तू कहाँ रहे हो? ई बताओ पहिले, कहाँ गए रहे तैं? सही सही बताए दे कलुआ, ते कहाँ रहे? अरे दखिनहा बहिनी, छोड़ो हो, बेटवा मार डरबू का दादा, बरवा पकड़ के नोचे ही दादा, छोड़ो। नाही ललका जिज्जी, आज इन्हें हम मारी डारब दहिजरू पूत के। ये कल्हिये सझवा से गायब रही, ये कहाँ रही, ये बतावत काहे नाही है, कहाँ रही? अच्छा छोड़ो बरवा, बरवा छोड़ो, बरवा छोड़ो तब तो बतावे। पकड़ के मुड़िया पे निवाए बाटी, टूट टाट जाई तब दवाइया तू ही कराओ भाई, छोड़ो, अच्छा छोड़ो। हले छोड़ दिहन, बताओ कहाँ रहे, कहाँ रहे ते बताओ, कहाँ रहे बताओ, सही सही बताओ कहाँ रहे तैं, ना आज तुम्हें उल्टे टांगा दियो जान लियो। उ मम्मी ना, हम खेलत रहन बगियावा में ना, तब बड़की अम्मा बैग लेके जात रही, तब हमें देखी कही कि कलुआ कहाँ, तैं यहाँ का करत है? तो हम कहन बड़की अम्मा खेलित बाटी यहीं, तो कही हम ही पूछन, हम कहन बड़की अम्मा जात कहाँ बाटी? कही जाइत है तोरे मामा के यहाँ, आओ तहूँ चल। तो हम उन्हीं से कही चला गए मामा के यहाँ। अब आज हम आए हैं, बड़की अम्मा कही केहू बतायो ना कि हम यहीं बाटी। अब तोरे लोग हमें मारत हो। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। कहो ललका जिज्जी, बड़की जिज्जी यस बड़े जन के परेशान करत ही, गई ही अपना तो नैहरे विराजमान ही, और वह बेचारे बौरहा यस यहर वहर गल्ली खोची नदी नाला कौनो चीज छोड़ी नाई दादा, कुल यस भटकत है, जान परत है कब के बिछड़ा है। एक दिन में ई हाल है, यतना दादा वह बड़की जिज्जी जानत मानत है, तवन बड़की जिज्जी कान काहे रिसिया रिसिया हरदम चली जात हूँ। हम पूछे रहन बड़की अम्मा से कि काहे तू जाती हो, तो कहा थी कि हम कहे रहन समोसा लेके आओ, तो समोसा नाई लाइन, यही कत्ती हम चली आए ना, मारपीट कुल भैरा रत सजवा के, एकरे नाते अब हम चली आए ना, रोज रोज आवत है ये और हमें मारत पीटत है। अरे आग लागे भवानी परे जाए दादा, दू ठो समोसा अपने मांग के खाई लिए होती, मंगाए खाई लिए होती, कौन जरूरी रहा झगड़ा करे कत्ती समोसा कत्ती, बाप रे बाप। यस बाटी बड़की जिज्जी, अब का करबे करे, हाथी यस हइये ही, खइहे पीहे नाई तो पेट कैसे भरी? देखत तो हियो, बेचारे कमाए कमाए खियावत खियावत उनके हड्डी देखाए लाग बा। हाँ, इतना नीक सुख बाटे बड़े जने, अब उन्हें हरदम अंगुरी नचाए रहत ही दादा। सही कहत हू ललका बहिनी, बहुत नाइंसाफी हुअत बा बड़े जन के संगरी। अब बहुत बड़की जिज्जी सतौतो ही। सुने ना बहिनी कि खाना नाई दियत ही टाइम टाइम से। हाँ, नाई दियत होइहैं, हमें तो लागत है अपना एक थरिया खाई लेत होइहैं, अब अलगी रहत होइहैं। अब बड़े जन के अगर खाना नाई दियत ही बहिनी, तब ऐसे रहत है कि टिहरियस देखत ही दम नाई है, लेकिन पूरे गांव भर में कौनो जगह ही ऐसे छोड़ी नाई है। गली खोची नदी नाला दादा पूरा हेरी डारिन है। अब परेशान है, कल्हिये से रुआवत गावत है। काव का है, इनके दोनों जने के आपस नाई समझ में आवत बा, और बड़की जिज्जी नाई समझत ही तनिको। तनिक घड़ी में तनिके भर कुछ न पुण्य पुण्य होई, और तुरंत बैग उठा के चल दी है अपने महतारी के यहाँ। ई नाई सोची है कि कैसे हमरे मनसेधू कैसे खइहैं, कैसे बनइहैं, काव करिहैं, काव नाई करिहैं, यस नाई चाही। हाँ, जब देखो तब उठाए बैग बस चल देती। ले लुगरी चल बुजरी। लेकिन बहिनी, यस करे के नाई चाही बड़की जिज्जियो के। हाँ। काव कहे दखिनहा, अब हमरे कुछ बोल दिया बे, तब बड़े जन के तनी भर मरचा लाग जाई, और बड़की जिज्जी के तो जनते हो तनके घरी में वह आग बबूला होई जात ही। अब काव बोले जाए बीचे में। देख मम्मी, लेकिन बताए ना, बताए ना, नाई बड़की अम्मा हमही पिटिहैं, जान ले, कहिहैं कि केहू से बताए ना, और हम तोहरे लोग के बताए दिहे बाटी। ठीक बा, ठीक बा, हमरे नाई बताइब। लेकिन कहो दखिनहा बहिनी, जौधी बड़की जिज्जी अइहैं नाई, तौधी बड़े जने यहर वहर खोजते हैं बेचारू, कुछ खाए पिए हइये नाई बाटे। अब कैसो कैसो कइके उन्हें कुछ खिया पियाई जाओ, तनी तीहा होई जाए। नाई जनते हो एकदम बौरान बाटे, उन्हीं खोजत हैं हरदम मोटकी रिया झिनकुआ क मारिया, कहाँ कहाँ दादा काव काव करत हैं बेचारे। एक बार खाई लेते हैं, तब हेरते खोजते हैं। कलुआ। हाँ मम्मी, बताओ। तै कौनो जुगाड़ लगाओ और बड़े जन के लायक खाना वाना खियाओ, ठीक बा? हमरे चली थे खाना निकाल के धरित बाटी, आवे खाए वही है, ओकरे बाद में उन्हें कौनो चीज के समझाए बुझाए दे, तै समझाई देबे तो मान जइहैं, नाई ऐसे वह बौरान हेरते रह जइहैं उन्हें। ठीक बा मम्मी, ठीक बा, बड़के बप्पा के हम समझाई देत बाटी। चलो हो ललका बहिनी, आओ चली, खाना वाना दे दी बड़े जन के खाए वही, आओ चलो चली, आओ चली तो। हाँ हाँ चलो बहिनी चलो। कल्लू तू जाके समझाए बुझाए दिहो उन्हें, ठीक बा? ठीक बा ललका काकी, हम समझाई दे बड़के बप्पा के। साला मैटर तो अब समझ में आए, अबहीं तक हमरे मैटर समझे में नहीं आवत रहा। बड़की अम्मा, यस बड़की अम्मा के नाई करे चाही, बड़के बप्पा तो बेचारे परेशान हैं हेरत हेरत उन्हें। और बड़की अम्मा यस कह के चली गई हैं और हमसे कहत हैं कि कौनो बात नाई भय रहा, ऐसे झगड़ा भय रहा बाती के। अब बताओ, एक ठो समोसा खाती साला इतना लड़ाई होई गई। अरे हमसे कहे होती तो हम शिव कुमार बाबू के दुकनिया पर से ले आई समोसा, इन्हें दे दिए होई। न जाने कौन हाल होई हमरे बड़के बप्पा के। चली दादा देखी। तो भैया अगला भाग दूसरे वीडियो में देखो, वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो। बहुत बहुत धन्यवाद। तो भैया पहला कमेंट मुन्ना शुक्ला जी और ज्ञानवती शुक्ला जी के तरफ से आया है, खबोर प्रतापगढ़ से। लिखते हैं, बनवारी भैया मोटका दीदी को जल्दी ढूंढो, नहीं तो जेल जाओगे। बहुत बहुत धन्यवाद भैया कमेंट करे कत्ती। हेरते खोजते बाटी भैया, मिल जात मोटकी हमार तो ठीक है रहा। बहुत बहुत धन्यवाद आपको। अमरावती जी ने कमेंट किया है, लिखती हैं, आप लोगों का वीडियो बड़की दीदी बहुत ही अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है गोंडा से, लिखती हैं, very nice video, very funny video। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद, आपका कमेंट डेली आता है, बहुत अच्छा लगता है, मन प्रसन्न हो जाता है आप लोग का ऐसे कमेंट, प्यार दुलार आशीर्वाद मिलता रहेगा। बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है फैजाबाद से, लिखते हैं, कल्लू भाई कल बेवफाई का गाना सुन के मजा आ गया, सुपरहिट वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है, मैं भांडुप मुंबई से हूँ, बड़की जिज्जी और कल्लू भैया, बहुत सुंदर वीडियो, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अनिल पांडे जी अयोध्या से कमेंट करते हैं, कल्लू भैया बहुत ही मस्त कॉमेडी बनाते हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद। दयाराम भैया जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो कल्लू भैया, बनवारी भैया, सुखे जी, मोटकी जिज्जी। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संत कबीर नगर से औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, बहुत बहुत धन्यवाद आपका भैया। वाहिदा खान जी की तरफ से कमेंट आया है, बहुत ही जबरदस्त और मस्त वीडियो है, कल्लू का गाना तो एक नंबर का है। मेरा नाम वारदा खान है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सोनू तिवारी जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सविता तिवारी जी ने कमेंट किया है मुंबई महाराष्ट्र से, लिखती हैं, मोटकी जिज्जी सुपर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद शफीक जी ने कमेंट किया है मुंबई से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। ममता यादव जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। कृपा भैया जी ने कमेंट किया है, लिखते हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अब्दुल मन्नान जी ने कमेंट किया है, आप लोग का वीडियो बहुत अच्छा लगता है, कल्लू भाई एक नंबर का गाना सुना दिए हो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दुर्गावती देवी जी ने कमेंट किया है, वेरी फनी वीडियो कल्लू, आपका गाना बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। तारिक रजा जी का कमेंट आया है, लिखते हैं, नाइस कॉमेडी वीडियो, बहुत अच्छा कल्लू भैया, बनवारी भाई। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, लिखती हैं, very nice video, very good video. बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। प्रीति जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखती हैं, "वेरी गुड वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सर्वेश कुमार जी ने कमेंट किया है, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमित कुमार जी ने कमेंट किया है, "वेरी नाइस वीडियो, बस्ती से।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। ठाकुर रणबीर जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "नाइस वीडियो, बहुत अच्छा लगता है आप लोग का वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मीरा श्रीवास्तव जी ने बाराबंकी से कमेंट किया है, लिखती हैं, "वेरी नाइस वीडियो, आप लोग का वीडियो बहुत ही अच्छा लगता है और कल्लू भैया का गाना बहुत अच्छा लगता है हमको।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए।